भोलेनाथ तुम्हारे मंदिर में नागों ने डेरा डाला है। भोलेनाथ तुम्हारे मंदिर में नागों ने डेरा डाला है। नागों ने डेरा डाला है, नागों ने डेरा डाला है। भोलेनाथ तुम्हारे मंदिर में नागों ने डेरा डाला है। भोलेनाथ तुम्हारे मंदिर में नागों ने डेरा डाला है। मैं जल चढ़ाने आई हूँ, संग दूध भी साथ में लाई हूँ। मैं जल चढ़ाने आई हूँ, संग दूध भी साथ में लाई हूँ। वहाँ तेरी जटा से ओ भोले, बहती गंगा की धारा है। भोलेनाथ तुम्हारे मंदिर में नागों ने डेरा डाला है। भोलेनाथ तुम्हारे मंदिर में नागों ने डेरा डाला है। अरे बहिनी लोग, तनी जल्दी जल्दी चलो, नहीं भीड़ भई जाई अब मंदिरिया में, दूधो नहीं चढ़ा पावा जाई, चनो नहीं चढ़ा पावा जाई। अब तनी यहाँ वहाँ देखत चलू, नाग वाग मिल जाई तो दूधवा यहीं पियाई दिया जावा जाई हमरे सब। आ नाग पंचमी आज बहुत बड़ा त्योहार बाटे। अरे बड़की जीजी, तो हम जानते हैं, अपना नहीं चलत हमरे तो चलते हैं। अरे भौजी लोग, कैसे चल पइबो हाली हाली? जब लहंगा चोली पहिर के आए बाटी त घिर्रावत जात ही धीरे धीरे। जल्दी साफ नाई कर देबू पूरा सड़किया त उदी कहाँ माने वाली हो? कह रहन कि सूट सलवार पहिले चाहे साड़ी पहिले आओ, बतिया नाई मानी तोहरे दूनो जनी, पहिर लियो सरारा गरारा लहंगा चोली त का हुई, कैसे चल जाई? अबही का अब्बा दूना जब अम्मा लोग बउरइया ना तब बतइया तोहरे सब का। का अम्मा लोग के बउरा खरे गुठली हम कुल सुनित बाटे। आ धीरे धीरे जौन जात ही ना वो देखित बाटे। का करी, मजबूर है सिर्फ बेटवन के हाथे और कुछ नहीं। न निकार देतन घर से नन के, नन के देखे नहीं चाहित है। ऐसन ऐसन कपड़ा पहिन लिया ना कि लई जातो कहूँ शर्म लागाला। अरे अम्मा, कौन हमरे सब अधकट्टी पहिरे हन, बदन देखावत चली था जस बात करत ही। मने पहिरे हन लहंगा चोली त कुलुआ से मुना ढका है, ओढ़े हन, अन्ना सुंदर लागी त कलुआ बप्पा भाई आज देख ले त आज गिर पड़े हमरे गोदिया में। लेकिन अब का कहा जाए तोहसे, के तुम्हें समझावे? वो पहिरे ही साड़ी 7-8 हाथ का, त वो जिंदगी अब सोचे ली पहिरे का, त हम नाई पहिर पाए, बहुत होई गया, बहुत पहिरन, अब बहुत काटन जिंदगी साड़ी में। अब हम अपने मन से चलब, जौन हमें नीक लागी तौन पहिरब, जौन हमें नीक लागी तौन हम ओढ़ब, है नहीं काय? वैसे सही कहा थी अम्मा दखिनैया, हमहू सोची था कि ला दू ठो तीन ठो सूट सलवार सियाई ली और फ्री होई जाई, अपन चाहे जहाँ फर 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 जाए, फर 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 आवे, साड़िया रहत है वही में बाझ ही रहा। नीक उक नाई लागत है साड़ी वाड़ी, पिछला जमाना अब इंसान का छोड़ दिया चाही, लेकिन का कहे जाए, वह पकड़ के मनई बैठा है। 4 हाथ के साड़ी लपेटवावाला, अपनो लपेटे लियो, हमनहुन का लपेटवावे लियो, लेकिन अब का कहे जाए, बड़ी बड़कवा कुछ नाई बोले चाहित है। भतरा काटा लोग, तोहरन के बहुत बातें आवत है, इतना कमाम दिदवा नाई लागत है, जितना पढ़े पहिरे ओढ़े खाए नीक नीक दिदवा लागत है। जल्दी जल्दी चलाओ, अब बढ़िया बढ़िया गाना गाओ भोलेनाथ का, भोलेनाथ में ध्यान लगाओ, पहिरे ओढ़े में जितना ध्यान लगाई ना तो घर से भगाई दिया लुगरी ले ले, जानी कि नाई। मैं भांग चढ़ाने आई हूँ, संग धतूरा भी लाई हूँ। मैं भांग चढ़ाने आई हूँ, संग धतूरा भी लाई हूँ। तेरे हाथ में मेरे ओ भोले, डमरू भी डम डम बजती है। भोलेनाथ तुम्हारे मंदिर में नागों का डेरा रहता है। भोलेनाथ तुम्हारे मंदिर में नागों का डेरा रहता है। ए भैया, बाबू, दीदी, बहिनी लोग, आप लोग के पंचमी के बहुत बहुत हार्दिक शुभकामनाएं जीजी की तरफ से और दखिनहा की तरफ से भी नाग पंचमी के बहुत बहुत मुबारकबाद आप सबका। और ललका जीजी का के शुभकामनाएं ली? ए भैया बाबू ला, आज सभी का नाग पंचमी पंचमी के बहुत बहुत हार्दिक शुभकामनाएं। आप सब खुश रहो, सही सलामत रहो, जहाँ रहो तहाँ आबाद रहो। ठीक है, अब हम लोग चलित बाटे शिव जी के पूजा करे, फिर मिला जाई एक अच्छी सी वीडियो के साथ। तब तक देखत रहो रिंकी कार्टून कॉमेडी चैनल।